का करवइया है, हमरे नाहीं समझ में आवत है। मिलावे चाहत हम, मिलावे, और का चाहिए? अरे छोटकऊ, तू का करत हा? सब चौपट होइ गया। का बा? हम बियाहवे ना करबे। काहे का? बतिया का? कुछ ना करबे भाई। का बा बतिया, बताओ। अरे देख, लड़की कैसे है, फोटो कौन भेजे है तुम्हारे पास? अरे यार, ई जौन फोटो के भेजे, इंस्टाग्राम के फोटो भेजे रहे तोरे के। हम कहा था 50 बार कहा, मोबाइलिया फोड़ के देखा दी। अरे सुना पहले, हम बियाह करिया कलूटी से बियाह ना करबे, ना करबे, करा सारे के सब जने तो। का बाटे यार, तू का बाटे? ऐसे बोले हैं, परमाणु से पहले देखा, बियाह करे बाद में। ए भैया, रुका, रुका, रुका। का बा काका? कहा था भैया? हाँ। जौन तोहार भैया रहा। अनुजवा? हाँ, ओके शादी उदी किहा कतो ना? अरे यार काका, हुई बे शादिये बरे गए रहे यार, लेकिन यार रिश्ता ढंग से मिल नहीं पावत है। ना मिल पावत। हाँ यार, मतलब मैं देखा, हमार कहा के मतलब ये है कि लड़की चाहे जैसे होए, तनी टेढ़ो मेढ़े चले, लेकिन भाई अगर देह ले में कमी करिहैं तो भाई हम बियाह ना कर पाउब, सीधी बात है। अब वही बात भा, वही कोनो चाहिए दुकानिया करे है। अच्छा। तो ये ने बुलाए रहे नहीं। हाँ, हाँ। बतलाने लड़की बहरहाल ठीक ठाक उन्हों गई, हाँ। लेकिन दे नहीं पावत हमरे हिसाब से। अच्छा। तो ऐसे ना करते। हाँ। हमरे एक ठी लड़की है। तोहरे? हाँ, शादी करवइया ही, अगर देखा ठीक ठाक हो, देख लिया तो शादी कर दिया पे बेटा लड़कियों के। तो लड़की के फोटो वोटो होए? हाँ, हाँ, लड़की के फोटोया है भैया। तो तनी दिखावा, ले यहाँ। हाँ, ले यही। दिखावा, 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 परेशान हम खुद है यही यार, काका सोचत है कैसे होई जाए नीमे पतरे। निकारा, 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 जल्दी दिखाओ। ले भैया, देखा। कहाँ तो एका चुनौटिया निकारे है यार। एहमे नहीं आवत। एहमा कौन फोटो आए दे यार, तो हो बताया भाई। कौनो अगर ले हुआ फोटो सब दिखाओ जिन, मोबाइल दिखावा हमका। फोटो ले भैया, एहमे देखा तो। का लेबे है यार, देखा, हाँ, लड़की फोटोया है एहमे। अच्छा, ये वाली या का, ऊपर वाली या का? हाँ, हाँ, ये। लड़की तो यार काका ठीक ही है। अब फिर हाल मान ले नाही ठीक रहे तो हमका रिश्ता है मंजूर। लेकिन देखा, देह ले में कमी जिन करया। देह ले में कमी, चार चार ठी बस हमार बम्बई में चलती यहाँ। अब बोलेरो घरे खड़ी है, ट्रैक्टर जानत हवा चलावत हाँ, चार चार ड्राइवर लगाए, तबो नहीं अट पावत हाँ। तो इन जानता ही रिश्ता हमका मंजूर। आवा एक दिन देख लिया। देखा, हमका चाहे जब कहा चला आई और जौन हो, लेकिन भाई कुछ बर बयाना पहले दे देता हो। बर बयाना हम अपन नंबर दे देता ही, यही पे हमरे के फोन भेजवा दिया। देखा कुछ लड़कियां के भेजब, वो आप उतनी दूर से आए हुए लालच रहे, फोटो एक हमरे के व्हाट्सएप कर दिया, सब चीज दे दिया, ताकि उहुआं से जाने समझे कि हाँ बता दे भैया बियाह तय करते ही, ये डेट बोला ले, वो आ जाए। ठीक है। एक दिन लड़कियां बोला देता ही। ठीक है, कितना चाहिए तोहका बर बयाना यार? लाख 2 लाख दे देबे। देखा, लाख 2 लाख ना है, पहले देखा बयाना तू 50,000 दे जा। अच्छा। 50,000 बयाना दे जा, ओकर बाद जब जाब तोहरे यहाँ देखे लड़की और लड़कियां पसंद हो जाए, तो जौन 2, 4, 6 लाख देखो दे दे उस समय। ठीक है। फिर बियाह है जौन तिलक सिलक देखो फिर देहा। ठीक है, लेकिन आपो ये जान ला कि हिसाबे से आया। हिसाब भाई, से? हिसाब, जौने हिसाब से हम पैसा देबे, वही हिसाब से आपो के आवे के है। देखा काका, तोसे कोनो चोरावे के जाए ना। हम बियाह करते ही, हमरे भाई के बियाह अटे, और हमका देखा लड़की ढेर मतलब ना, तनी टेढ़ो बाकू रहे चले, हमका दहेज से मतलब है बस। लड़की हमारे देख लेबे ना, हाँ। तो तबीयत खुश हो जाए। अरे देख ले तबीयत का है, हाँ। ई फोटो ये हमरे के भेज दे, हाँ। ओकरे लगे भेज देबे। ठीक है, भेज देबे। अच्छा ठीक है काका, चला। चला भैया, हाँ। चलते हैं, हाँ? हाँ, जितना जल्दी होए फोटो और पैसा पर ट्रांसफर मरवाए मेरे नंबर पे, हाँ? ठीक है, नंबर वो डलबे ना भाई। अरे, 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 नंबर ना डाले। नहीं, अब नंबर हम डाल देते। हाँ, वही पे। ये भाई, हम पढ़े लिखे तो वही ना है। ये नंबर हमारा है, लास्ट में 59 बा। ठीक, ठीक, ठीक। ये पे सेव करवा के भेजवा लिया, ठीक है? 59? हाँ, 50,000 रुपये प्लस फोटो भेज दिया। 59 कितने कहा थे? अरे, 5 9 कहा थे, 5 रहे, 9 लिखा रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, ठीक है। पढ़ावत ना यही। ठीक है। भेजवा दिया तो फिर आगे हम बात करवाएं। ठीक है भैया, चलिए। हाँ, जा। चल। अरे, तू कपड़वे धोवत गया, हाँ? का करी, का भा? जहाँ गरा कमवा भा? कमवा वाला तो सट हो गया। तो? कमजोर हो जब। लेकिन ये है कि आवत है रास्ता में जिन्हें भेटाई गए। रास्तों में? हाँ। तो का भा, का बतिया ना? इनका क्वालिटी हमरे हिसाब से ठीक ठाक दिखाता है, दे ले में। अच्छा, हमका तो कहू एक जरूरत ही नहीं है। लड़की मान ले तनी के जैसे 19-20 ही है। अरे का करे 19-20 ही है तो? कामे से मतलब है, हुआँ चाम प्यारा हो, काम नहीं। तो काम में बूते समझी का मतलब है, वो लड़की खुदे ही न रही है, कैसे हो जाए बस। हम तो कहत ही। हाँ, हमहू कहत ही, देत लेत हो त कई डावा, कोनो दे ले के देखा, 50,000 हम कहे बयाना भेज दे। अच्छा। 50,000 बयाना दे दी है। हाँ। और जब जाब उनके यहाँ लड़की देखे, अगर रिश्ता तय हो जाए, 4-6 लाख वो दी। नगद? नगद दी। और बाकी तिलक चिलक जब शादी बियाह करे, ओकर तुम्हारा दे। एक ठे उनके बिटियो बा, तीन तीन ठे बोलेरो है। अच्छा। तीन तीन ठे, चार चार ठे ट्रैक्टर है। कहो, इतना बड़वा रहा? और का, बस वस उनके दिल्ली बम्बई में कुल चलत बा। तब फिर ऐसी बढ़िया रिश्ता तोका मिलबे न करे, कह दे। ये लड़की है, फोटो की देखा। का उतना भैया? खराब ना है। ठीक है ना? हाँ, एकदम सही बात है, जानता है, पक्के पानी के है, ठीक ही है। और जौन अटे ढेर के भटका जिन, हाँ, अपडेट कइ देही। यही लगे अनु की दी बताए। हाँ, बताए दे, दिखाए दे, कह दे, भैया, कह दे, जानता है। देते, बोलाई, बिहान, बिहान, सब जौन चट मंगनी पर दिया हो। हाँ, और का, लहर लोटाई के है ना। आजकल देखा तू, लड़की लड़का उठे में समय नहीं लागत। और का, जानता है, इनका बियाह इतना दिन से ऐसे हो, जौन का तो सेट होत ना है ना, और जल्दी रोका ना। हेलो। नमस्ते। कहा था अनुज? ओका अचानक में यार घरे आवे के पड़े यार। अरे बात कौनो ना है भाई यार, तोहरे बरे खिल लड़की देखे ही। अच्छा। हाँ, तो उहे देख ताक ले, तुम कहते कल आई जाते, चलते आप सब कुछ देख ताक लेते हैं दोनों जने, हमका सब मान ले ठीक है। अरे, अब अचानक में भैया बतावत है, 2-4 दिन पहले बताए होते यार, छुट्टी उट्टी मांगे पड़े ना, जानते हैं ऑफिस में काम रहत बहुत। हम जानत ही काम रहत, लेकिन अब अपने मालिक से बताए दिया कि ऐसी ऐसी बात ही है, हम दुल्हन देखे जाते ही। नहीं यार, लड़की लड़किया उठे में समय नहीं लागत, कैसे जान ले भेंटाई गेन रास्ता में, कहते नहीं ज्यादा मेहनती नहीं करे के भा। हाँ, बतिया सही है भाई, सब लड़किया उठे में कोनो देर नहीं लागत। देर नहीं लागत, तोका पता ही बाटे। ते काम करा, तू चलाओ, कहा फोटो ये भेज दी लड़की है कहे। अरे, रहा का भैया, कोनो दिक्कत नहीं है, अब इतना विश्वास है, कौन हेरबे, ठीक है, हेरबे, का गलत हेरबे? नहीं, लड़की है, ठीक ही है। लड़की ठीक है, लेकिन भेज दी एक दाएं, कम से कम देखिए, तिनके और मन कहे भाग गई। ये हम फोटो सेंड कर देते ही, ये तोहरे के पहुँच गया है फोटो। अब फोटो देख ले, फट से गाड़ी संझा के पकड़ा, सुबेरे आवा, सबेरे ही चले गवा उनके, हम फोन करके बता देते ही आए। अच्छा। हाँ, तू वहाँ से निकला, जितना जल्दी हो तैयारी बनवा। ठीक है? ठीक है भैया। हाँ, हाँ। हाँ, निकला, निकला, निकला। अब कहा कुछ पैसा कौड़ी भेज दी। अरे, रहा का पैसा कौड़ी भैया, बात करा था। चला, ठीक है, फिर आवा। आवा है? नहीं यार, है यार, हमहिन तोहार महतारी बाप है, भाई है, जान ले, हमहिन सबे तोहे जौन कुछ करब। पढ़ाया, लिखाया, नौकरी दिलाया भैया। और अम्मा बाप नहीं है, तो करत धरत और कोई ना है। क्या करते हैं, हेरबे मान ले, अच्छे हेरबे, ऐसा नहीं है, गलत हेरबे हमें। नहीं भैया, भाई जान ले कि रिश्ता एक नंबर के मिला है, बस जान ले, उस तरह तो कतौ मिलबे नहीं करिए, तू चाहे जहाँ हेर दो यार। चला ठीक है भैया, हम कंपनी में वहीं बात कर लेते हैं। हाँ। हाँ, बस हम तुरंत छुट्टी लेके कल पहुँचे, ठीक। एक दिन खातिर हो गए। ठीक है, बतलावे भौजी से का आपने? दे दे, बतला ली। ले, बतला ले, मुँह बैग लखा दिया तू, और बतला ले। हाँ, छोटकऊ। हाँ, भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहा भैया। और भले हा? हाँ, बढ़िया है सब। जल्दी बतला, 5 घंटा में भैया, बतला। लड़की ठीक है, एक नंबर का है, जानता है, एकदम लल्लन टाप है तोहरे लाए, कोनो दिक्कत ना है ना हमें, जानता है। और अब बियाह हाँ कह दे बस भैया, इस घर इस लड़की मिले ना। चलो ठीक है भौजी, अब लल्लन टाप के ठीक है, लेकिन थोड़ा सा और ज्यादा सबसे मिलत जुलता रहा, थोड़ा ज्यादा ठीक है घर पे। नहीं, नहीं, एकदम मिले जुले, ना मिले जुलत रहे, मिला जुला दीन जाए, घरे परिवार में एक बात सब होइ जाए, ऐसी बात ना है ना। और जैसे हमका तोहका चाही, कुल मिलाए के वैसन बा बस। हाँ, नहीं पता लागे, बियाह होए के बाद मिलावे बजा हिलाए। नहीं हिलाए ना, हिलाए त हम केथा बरे बाटे। घर परिवार पूरा हिल जाए, हाँ, घर पर मजा आए। नहीं भैया, अब केहू पहले व्यापार के ना लाए रहत है, जानता है, ओका तुहू जानत है, सब चीज अपने हाथे में उठी रहा। ठीक है, फिर आए रखा, आई जाए, कोशिश करा कि बैठ जाए आज शाम की। चलो, ठीक है। ठीक है, ठीक है भैया, रखा। हाँ, नमस्ते। मुरझा गे दैया रे दैया, लाज मुहि लागे, पायल मुरि बाजे, सास मुरझा गे। बस बाबू। हाँ भैया। बैठा। का तही? हाँ। ये मोबाइलिया से 50,000 रुपया भेज देता। 50,000? हाँ। अरे कहाँ फेंक देता है 50,000? फेंक ना देते ही, बिटिया खातिर लड़किया देखी है। अच्छा। हाँ। और लड़कवा ठीक ठाक है। हाँ, हाँ। हाँ। लड़कवा देखे, वो तो बतिया सब सही आटा है, हाँ। लेकिन 50,000 रुपयो केथा बरे भेजत हा? अरे, बयाना। अरे यार बाबू, जना गोरू बछरू है क्या, तू ऑर्डर करता होगा? लड़का ठीक है, जानता है, यह बरे 50,000 रुपया दे दे, बन ही जइहैं वो। नाहीं, ऐसा, इस तरह हम ना भेजा, पहले उनके लगे फोन लगाओ, पहले बतलाओ उनसे। अच्छा, अच्छा। खून पसीना के पैसा यार बाबू कि ऐसे में फेंक दीन जाए। हाँ भैया, अब लड़के के बड़ा भाग बोला था, हाँ। तई तेज करा, तेज करा, हमको सुना के चाही। हाँ भैया। हाँ, हाँ, हाँ। कहत ही आपके मोबाइली में हम 50,000 रुपया भेज देत ही। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ले भैया, बात कर ले, यहीं पे भेज दिया। लड़कवा फिर उठा ना पावा है। हाँ, हाँ, ठीक है, बात ना करे चाही फिर। ठीक है, रखत ही मोबाइल, तुरंत आपके खाते पे भेज देत ही हम। आवा भैया, नहीं आवा। हाँ, कल चला आवा भैया हो। नहीं, बुलाए लिया, कौनो दिक्कत ना है, पैसा कौड़ी कौनो दिक्कत ना, जितना खर्चा लागे आपके एकदम बुच कइ देब हम खिया पिया के। हाँ। ठीक है, ठीक है, भियान बुलवाओ, भियान देख लेंगे, हाँ? ठीक, हाँ, बिल्कुल आवा, कौनो दिक्कत ना आया है। हाँ, रखा। नंबर वही है ना? हाँ, हाँ, ये नंबर है। 50,000 ना? भेज दे नहीं बाबू। हाँ, भेज दे, इनका बता दी, कह दी, चेक कर ले अपन मोबाइल में। हाँ, हाँ, अरे पहुँच गया है। अरे नहीं, ठीक है, पहुँच गया है, लेकिन कम से कम हाँ, हाँ, पता कर ले, हाँ, पता करे के चाहिए। हाँ, देखा भैया, पैसा पहुँच गया? आ गया ना? हाँ, चला ठीक है, फिर कल आ जा, तनिक जल्दी आया। ठीक, ठीक। ठीक है, ठीक है। ठीक है, रखा भैया। हाँ। चला बाबू, फिर इंतजाम कीन जाए। चलत ही, हाँ। ला, मोबाइल ले पकड़। हाँ, मोबाइल ले ले, हम चलत ही। हमहू चलत ही। हाँ, चला। चला। शक्ति हुआ? हे शक्ति हुआ? ई सार हमेशा पबजी खेल रहा है। विजय भाई। का बाबू? हियाँ आवा। का भा? ले पैसा देत ही, चला जा बाजार। का करे? तनी मिठाई उठाई लिया, लिया सामान। का बा मिठाई बाबू? कल देखुआर आवत है। देखुआर आवत है? हाँ। तब तो बताओ, तो हम पैसा ले रहे। चला जाए, लेता आवत है। सारे नहीं के तो है ना, बिट्टी का आवत है। खाती। दीदी का। जान के खुशी होती है ना, इनका आवत है। क्या यार भैया, जा जल्दी लेके आ, जा। जा बाजार। हमरे खातिर आवत है। डॉक्टर रहा हो? ए डॉक्टर। का भा भैया? तनिक हियाँ आवा। अच्छा, आवत ही। का भा भैया? कल दुकनिया तनिक लेट लपेट खोल्या। कौनो बात यह है का? हाँ। अच्छा, का बात यह है? बात ये है, कल घरा चार ठी मनई आवत है। तो का कौनो पंचायत उंचायत है का? पंचायत नहीं है। हाँ। बिट्टी को ही सदिया करके देखे आवत है। अच्छा, चला, हाँ। बिट्टी के बात यह, हम 2 दिन दुकान ना खोलब। हाँ, 2 दिन जिन खोला और समय से घरे पहुँच जाया। चला, ठीक है। हाँ। समय से आ, ये तो घरे की बात है भैया, जानता। चला, कल आई जाबे, हैं? ठीक है। ठीक है, चला। चलिए हम घरे। ठीक है। हाँ। नमस्ते। खुश रहा। और? बढ़िया है। कौनो ट्रेन से आया? बस यही आवत ही बे, लोकलवा से ही। अच्छा, अच्छा। और सब ठीक ठाक? हाँ, सब बढ़िया है। 5 साल में काफी बुढ़ाई है। यार, बुढ़ापा तो उबे करे ना। अब हम 5-6 साल बाद लौटे, जब से ज्वाइनिंग भा, जान ले, आज छुट्टी मिला है। हाँ, अब इमरजेंसी में तो वही भैया फोन करेन, कहेन चला आवा, कौनो लड़की उड़की शायद देखे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, एकदम कहे हम बतावे के देखा, अबे मुलाकात नहीं भया है, अब मुलाकात होई तो फिर हमसे बताइए। चला ठीक है, फुटिया खैर ठीक है, ठाक है। कहाँ बाटेन भैया? जा घरे देखा भैया। चला मिल ली नहीं हाँ, तो। हाँ, बिल्कुल जा, बिल्कुल, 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 ठीक मिल ली। जानता भैया? हाँ दादा। देखा लड़की चाहे जैसे होए, तो ओका खाली अनुज देखे का है बस। हाँ, उनका देख ही रहा, कौन टेंशन? बियाह छटके के ना चाहिए, कौनो कीमत पर। अरे यार, गोड़वा पटक के लटक ले यार। हाँ, देखा, मान ले रख के हमरी एहमू हमू करे, तो सबे जोड़िए समौरी है, संभाल ले, ठीक है? अरे एकदम बिल्कुल संभाल यार। हाँ, दिक्कत ना होई चाहिए, बरे देखा, कैसो मिल गया है, जान ला, इतना दौलतमंद रिश्ता मिलबो न करे। ये तो बात सही है। और विश्वास माना, बहने से बताओ, बिना साले कुछ देखे ताके 50,000 झोंक दीस। तो अबे आगे चल के कितना दे दे? बड़वा पार्टी है, हमको लगता है, बहुत ज्यादा। तो वह चीज ये, पैसे में तो हम जानते हैं, यहाँ अगर जहाँ पैसा खुली। ये तो बात है। हाय ब्रदर। का भाई, रादर बिरादर करता है? देसे बोला। ठीक है, और बढ़िया भैया? हाँ, बढ़िया है। कैसे इतना लेट कर दिया, बतावा, हियाँ कब से लखा जात है, हम 11 बजे हुआँ टाइम दे बाटे। पहुँचे के है, आ तू कहा बैठा, हम काल संझइन बैठ लिया है। अरे का करी, अब इमरजेंसी में बोलो तो थोड़ा बहुत लेटे होए। हाँ, फिर अब बाप के ट्रेन आटे ना, जब मन कहा स्टार्ट करा, चला बैठ के। सही कहा था, गाड़ी उड़ी भाई अपन मलकियान होना रख। एक काम कर, अब लेट ना कर, फट जा, भौजी से अपने कपड़ा उपड़ा मांग ले दूसर, अगर लाए हो तो पहन ले, नहीं तो घरे तो पुरान कपड़ा बा बढ़िया बढ़िया। कुछ लावन है, चड्ढी ताई जान ला भुला गई घरे, भेज रहा। चला, दू एक दिन के काम है यहाँ, चला जाए पर पहले जा कपड़ा उपड़ा पहने, हम जाई चाचा के तहीं चला, दिया है। ठीक है, ठीक। हम तोहिन के रखत रही, बेरे के नेवता नहीं दे अभी तक का। एड़ी चड्ढी व्यवस्था कर देना, नहाब कहाँ पहनबे भाई? अरे हमारे जा पहन ले कि बस। ले होता बजरिया से तनी के। टंकी बटन वाला पहन ले। ठीक है। हाँ, ओके पहन ले। वो एक टांग में जाबे करी। टांग में जाबे करे। हम कहा था, हुआं तो चड्ढी खोलवा के ना देखा था, न वो पहिरा बनी चो तब क्यों देखा था? एका जिन कहा, यार समय में चड्ढी खोल देखा था, एका जिन कहा। कहा री बात जाए दे, बात जाए दे, जाओ मार्केट से उठा लावे चड्ढी हमका। ठीक है, 100 रुपया खर्चा करने में तो दिक्कत ना खाए। अच्छा, चल। जा, जा, हम लेके आवत है। तू जा, सबको बुला के लेके आवा, हम तब तक कुछ तैयारी करें। हाँ, तू वहाँ पे तैयार उयार हो जाए, ताकि देर ना हो। ठीक, ठीक। अरे आवत जा भैया, तैयार हो, पता नहीं कौन तैयार हुआ होता है। 5 घंटा लगाए है, वो चाचा रे सब तैयार है, गाड़ी घोड़ा ले ले। का करत हा तू सबे? का जानी कितना गुहार लगा था, चला। गुहार का? अबे तू ऐसे नहीं यहाँ सबेरे से जैसे यहाँ। अरे भैया, का तो से कम नीक पहने ओढ़े का? मतलब कपड़ा उपड़ा नहीं चेंज के हो? अरे अबे नई साड़ी आटे निकाले ही तो का बहुत आवत है। हाँ, तो उनका निकाल के भैया ना दे, चला पहले। अरे हमका तैयार करते हैं ना। हाँ, तो देखा था ही तो का, तुहन की ज्यादा जरूरी बा। इनका कहन भाभी रे के पाउडर वाउडर लगा दे, इनका तैयार करे लागे है। चला लेट जिन कर, बहुत लेट हो, बताओ, 12 बजे, 11 बजे के समय दे रहे उनका हम। अच्छा, चला, चला भाई, दूसरे दुआरे जाए, कहाँ समझ जाए चाहिए, चला, आओ। शादी है? हाँ बाबू, तुम रेडी है। अच्छा। अब वो मिठाइया लेके आइस ना बे? अरे, अब भाई करे यार, मिठाइया पहले एक व्यवस्था का आया, बैठे का तुरंत पन्नी थोड़ो पिए लगी है। सही कहा था। हाँ? वाह, वाह, हम से ले आए। हाँ, आए तो गए। पिला दे पानी, और जानी जानी पिला दे पानी, इस घड़े से लोटा निकाल के, हजारों आशिक मरेंगे तुम पर, ओढ़ो रुपट्टा। खटिया उटिया बिछा, अरे आराम से यार, तू तो यार शुभ काम में यार ये उल्टा सीधा काम करत है यार। गाड़ी चश्मो रस्तो कोनो जरूरी ना लगाओ का तो का? का बा, गिर गया का? का भाई, बा? अरे भाई पीती हैं, सोचत हाँ बियाह शादी ना होए ना। पगला नहीं, ठीक है, ठीक। सुना पहले। अच्छा लगावे लागे। सुन भाई, हमारे बात सुन। हेलो हाय जिन करे हियाँ, ठीक है? जे तोहरे बराबर रहा, उनसे गले मिल्या, जे तोहसे बुजुर्ग हैं, उनके पैर छुया, ठीक है? ठीक है ये भाई। हेलो हाय वहीं रह दे आप जहाँ से आए। जैसे कहा वैसे है। हम आज जिन करा, हम आज करते हैं जब से आया है। चलो ठीक। चला हुआ। जय जय राम। जय राम। नमस्ते। नमस्ते। जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। आओ, बैठा। बैठा, बैठा, बैठा। प्रभु बैठा। चला, आओ, बैठा। बैठा, बैठा। आओ। नमस्ते। बैठा भैया, बैठा, बैठा। बैठा। नहीं, नमस्ते। आओ, अनुज, ऐसे आओ, बैठा ही। बैठा। ऐसे बैठा ही। हाँ, बैठा। ऐसे बैठा। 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 कौनो दिक्कत तो ना भवे के? नहीं, दिक्कत कौनो नहीं भाई, ये थोड़ा जानते हैं मौसम वहीं गड़बड़ चलता है। हाँ, मौसम तो दिक्कत कौनो नहीं ना। और कैसी है खेती बाड़ी सब? बढ़िया है भैया। धान सान सब लागो गा? हाँ, हाँ, एकदम। अपने हुइयाँ बस ऐसे यहाँ छठा बिछला जोन है का दो चार जने, बाकी अपने हुइयाँ सब लग गा है। तो जानता है मौसम का देखते हुए हम तो कहा था कि कार्यक्रम आगे बढ़ाते हैं फटाफट। हाँ, ठीक है। हाँ। पानी पिए के लेके आवा। हाँ, हाँ, जाता। हाँ, जौन कुछ है, फटाफट बुलावा। जय राम। जय राम। जय राम। अच्छा, नात बात है का? हाँ, चाचा, नमस्ते। हाँ, पैर छू रहे सब, जैसे जैसे यहाँ से करे। नमस्ते। बैठो, बैठो। तो सब केहू आई गया है ना? पानी वानी पिए के मंगावा इनका सबे का। हाँ भैया, हाँ बताइए। हाँ, निकाल दे, तू जब देखा तब चौपा सांटे रहत है। अरे लावा भैया, पानी वानी पिए का। जवन जवन नाम हाँ बाबू। शक्ति उक्ति। शक्ति कुछ भक्ति करें भाई ना। दिखाओ, दिखाओ सबका। नहीं, इतना भैया ना कष्ट करा। सबका दिखा दे है। हम पानी दिखावत ही। कहो। तो जना अगरबत्ती दिखावत है यार। दे भैया सब। यार। ले जा, ले जा, ले जा। मंगली कहाँ? ले जा। ना पृथ्वीपाल भूमि बेसो है। देखा था जना दिखावत लग चला जाता है इससे अगरबत्ती है। अब ये तो यार जितना हम सुने रहे, वो कुछ नहीं बताओ। पानी पिया। दे दे भैया, इतना कष्ट जिन कर, हम पानी लाइक पी ले भाई। हाँ, हाँ, रहा दे। ऐसा है, पानी सानी हम पी ले। अभी लाके फट से लावा, लड़की देखावा। हाँ, हम सब चली। हम उसमें चली, आप देखी, हम उसमें रास्ता में पानी पी लें। ठीक है? हाँ, बुलाओ भैया, बुलाओ। लागत है उनके सबसे ये रिवाज है का? पानी वानी देता। हमारे सब तो बकायदे रिश्तेदार आवत है, कुर्सी टेबल लागत, बढ़िया पानी दीन जात है। अइयाँ तो ले आए, गोरू बरधा तरह देखाई के लेके चला गए, केहू पूछे, केहू कुहो ना है। का हो भैया? हाँ। ई पेठवा कहाँ धरे रहे यार, बड़ा मदाही ना होता है। ओका यार, पेठवा मदाही ना होता, कितनी गिनोहरी चपकी रही देखे हो मैं। तबे हमका लागत ऐसे ऐसे करके देखावत चले गए का? बिना अरे तू सब पानी पिए बड़े मर जाता है, अपने अपने घरे पानी भौजी, पिए आया ना, जो पेठवे ना है। पेठवे ना जानता है, ये जन मने वो मदाही ना है। यार, सुना, सावन लाग है, ढेर जने बरत होबे करे बरे, पेठा मंगाए। बरत नहीं कहबे, आग लाग होई, बतावत है। रोज रोज रात की सोचता हूँ, सोमवार और एक दिनों तारीख देखबे, बस रोज बरते रहत। अरे हम कहे सावन में रोज बरते हैं। ए भैया। तैं हियाँ आवा चाचा, हियाँ आवा। का भैया? ये बतावा तोहरे के रिश्तेदारन कैसे इज्जत कीन जात है? का भा? अरे यार, नवा नवा रिश्तेदार आए तो मर मीठा लगबे का भाई, बस वो एठा पेठा लेके आया है। अरे मिठाइया मंगाए रहे, का भा लाए नहीं? धई ले हो बे अपना बेरे। रह जा, हम जाते ही बताई दे जौन नहीं लाए। वो सारे ना खाएन, चला हम तो इनका वजह। अरे तुरंत मिठाइया पेठवा खाए लेता है का? तो क्या करी बाबू, ना खाएन तो? ना खाएन, रिश्तेदार खातिर मंगावा है, तो तू तो खा लेता है। का कही ना खाएन तो? मिठाई मंगाए रहे, तू पेठा लेके आ गया है। सुन ले बाबू, हाँ। चाहे पनिये पिवा के सेवा करा ले, आ चाहे दहेजवे ले ले, दुइ में से एक चीज मिले। अरे दुआरे आवत रिश्तेदार के तो सब सेवा करे के चाही ना। चाहे दुआरे आवा, चाहे घरे पावे, हम ना जानी, दुइ में से एक चीज मिले। बाबू बरसात में गल जाए, इससे अच्छा हमें सबका खाए दा, जा तू हुआं समारा। जा। जाई? हाँ, जा। भैया 10 मिनट रुका, मंगाए ही मिठाई। नहीं। अरे यार भैया, पानी सानी छोड़ा, आगे करिए क्रम बढ़ाओ पहले। क्रिया क्रम बोला था नहीं, कार्यक्रम बोला था। अरे वही कार्यक्रम है। तेरा ही कराओ यार। बोलाओ लड़की। ऐसे बेइज्जती कराओगे तू गाँव का, हम सब एक बोला के। अरे तो बेइज्जती में का, लड़कुआ का है, मान ला साइकिल पंचर हो गया होए, बनवावे लागत होए। अब वही कि आज बैठे हैं, देखुआर तो तू पटाए है, पानी पिए के नहीं, ठीक है, कोनो कष्ट न करत। अरे, एक अच्छा, भैया, तो उनके समझ में नहीं आया, पीछे ले चला आए। ठीक है भाई, अरे, कौन? कुछ शिवम लड़की बुलाओ बस। शिवम भैया कहाँ गए? मैं जौन कहा था, यार, उनके ध्यान ही नहीं यार। उनका छोट छोट भाई होत गया। कहाँ यार भैया यार? अरे, रहा तू कहाँ यार? का बताई यार, गए हुआ सामान लावे। तू तो मैं जो मत है ना, मुसरी काट दिन रहने। ले बैठा, यहीं बैठा। अरे यार, मैं साइकिलिए पंचर हो गया। अरे यार, तोहरे बरे दुल्हन नहीं देखा यार, क्या जूता पहन के आवा, ही इनके बरे देखा जा, तोहका सथवा आवे के रहा नहीं। सही है। पता लागे हमसे नीक नीक सज सजन है, सब जने आए जा, हमका छोड़ो नहीं पसंद कर। वही चीज है ना, हमका तो उनसे डाउन रहा क्या है यार? डाउन रहा, नहीं भाड़ा किराया हमारा डांट चला जाए। ऐसा चाचा, ये देखी देखावा वाला काम करा, लड़की बुलावा, मौसम ठीक ठाक ना है ना, पानी सानी है, वैसे पियत जात रहे, अब तो रिश्ता बनती नहीं है। हाँ, हाँ। तो बुलवावा, हमारा काम आना चाहिए बस। हाँ, जा, जा, जा। ठीक है भैया, जाके बुला ले। जा, चाचा भाई, बैठा है चाचा। अरे, हम सोच हम चला जी बुला ले। अरे हाँ, तू बुला ले, उबे कर बे। काहे तुहिन बरे तो सब दिन तुहिन बुलाओ बे, का दिन उन्हों बुलाओ यार। ये ज्यादा कुछ लबर लबर ना करते। सब मार के बैठा ना रहिए, इनकर हाय सुनाए ना। ज्यादा लबर लबर करनी, ऐसे अटका दिन जे परे रहिए। अरे पहले उठी बियाह होता है का करी? का बियाह ना हो, का क्यों को? ऐसे मुंह। पहले होतन का करत तो सबके बन बटो। नहीं, हम तुम्हें का करे बिना आए, देखे बिना आए ही। मेहरारू बड़े ज्यादा लबलबाती क्या है? और का? लबलबावे करत हम, करमो ना साथे। अबे डॉक्टर, तू लबलबात है, हम आते हैं। अरे तो हम का लबलबात सही है ना? है? ज्यादा ना बोले के चाहिए यार, इतनी बेइज्जती। फालतू बात ना करे, दूसरे के दुआरे आया, हाँ। तो का समझाए रहे? अरे, इसका का जानी कितना देर लगावत है, मौसम खराब और का है, चुपचाप बैठा रहा के चाहिए। का हो? लड़की को देखाबो ना करत का? फैशन आटे काका, काहे करे बड़े परेशान है, देखता काला चश्मा लगाए हैं, फैशन आए के। देखा, बड़े, बड़े स्कूले के ही जानता कहे कहीं अखिए फ्यूज है। फ्यूज ना, ना तो दिखाए के बात करता है, एक आत्मा तक दिखाई गया था, वो का बताई। आगे बोला। और जो चश्मा लगाया, सब कुछ देख लेते। अच्छा। हाँ। तो फैशन आ, निकाल दे। इंग्लैंड की चश्मा आज। पता नहीं का करता है यार, मारा इतना सारा दिन यहीं बिता देता है सब। का बा, का बा, का बा, का बा खगवान भागा? अरे परंपरा के पालन करता है, तो मारत है बिना मतलब के यार भैया। ई कौन परंपरा है? का बा करता है? तो तुहें रास्ता में समझाया कि यार हम जे आपके बराबर रहन से गले मिल ले, बराबर यहाँ गले मिल लेते, कौन बुराई है? अरे तो गले मिले की ये सबे बात नो लेडीज है। अभी मेहरारू मन से तो बतौबे नहीं भैया। मतलब जितना बताइए उतना कर पे। बेइज्जती करा दी। गाँव के रीत रिवाज उतना विशेष पता नहीं है, जानते हैं? नहीं, पता ना, नहीं तो का करबे, जेहन पउबे तेहन जपिन जाबे ना। फालतू काम करे जिन। एक चक्कर में कोई दिक्कत है होती है। ये यार मार खवा दिए और कुछ नहीं का जान ले। अब चला हम तो पीछे बैठे जा। खराब करे यार। जवन जवन लड़कियां आ गया है आजकल के जमाना आ गया है। अरे का करबे? उनका टाइम के संभारे रहे, नाहीं जात जाते जौन करिया है लाल लाल दिखाए जाओ। नहीं, ऐसी बात नहीं है, सब संभरा है, लेकिन लड़कियां हैं न बे, उतना तो लौंडाई करबे करिहैं, जनते यहाँ। हाँ, जौन लबर लबर कहे, उनका मेहरारू मन से दुनान देखा, दौड़ के भेंट जाता, जना सियार कूद पड़ता। हाँ, दादा, शहरों में नियम बाटे ना, ऐसे सब गले मिलत रहा। वहाँ लड़की लड़कियां सब एक समान रहत हैं ना। तो या देहात। एक बारे में मालूम है। 50-60 साल पे लौटा बिया, ये दिखावे के बोलाई थे। हाँ, तो समझाई ले, हाँ, नहीं तो फिर। तो देखा, हम तो कहा थे, अब लड़की सड़की आई गया है, हाँ। और दोनों जने कापे बैठा दे, और न होई बोल बतलाई ले, बस। अरे बोला बतला, पहले लड़की के मुँह देखा जाता है, पहले बोलिन बतला लीन जा, तू आया है देखुआरी का। अरे तो हमका देखे क्या करे कि इनका आए तो हम चली देखी। हाँ, तो यहाँ पे लड़की देखा, पहले हमारा लड़का मतलब पसंद करे हमारा देवर, जब पसंद होए तो आगे बात बढ़े, कार्यक्रम होए। अब बिल्कुल सही है। मोबाइल में, फोटो में और सामने से बहुत अंतर हो। हाँ, तो जा दिखवावा, तू ही दिखवावा, आवा। ठीक है, हम दिखाई देते ही। हाँ, दिखाई दे भैया। भाई। देख लो, छोटका लड़की आई है यार, ठीक ही है तो। मोबाइल में। मोबाइल? फोटो खींचबे का? अरे भेजे तो है यार फोटो के तोरे के। शंका है। रुक जा यार। का करवइया है, ये हमरे नहीं समझ में आवत है। मिलावा चाहता हम, मिलावा, और का चाहिए? अरे छोटकऊ, तू का करत हा? सब चौपट हो गया। का बा? हम बियाहवे ना करबे। काहे का? बतिया का? कुछ ना करबे भाई। का बा बतिया बताओ? अरे देख लड़की कैसे आप फोटो कौन भेजे आप तुम्हारे पास? अरे यार, ई जौन फोटो के भेजे, इंस्टाग्राम के फोटो भेजे रहे तोरे के। तो वो हम जानता है, ढेर उ रहत ना सिस्टम। फिल्टर रहत ना ओमे। और का लड़किया दूसर होई के, जौन तोका भेजे रहे हैं, तो ये उहे लड़किया, उहे लड़किया, उहे। फिल्टर ना फिल्टर, तोरे फिल्टर चक्कर हम जिंदगी बर्बाद करबे अपन यार। हम का भी पागल है ना। देखा बियाह ना करबे। बेइज्जती ना हो चाहे मार देखा। लड़किया हमारी एक्कै ठी है, का चार ठी दिखाई देबे यार? का हमका तो दुई ठी करवइया, का एक्कै ठी हम ताहे न लइया, दुई ठी का जरूरत है हमका? वही लड़की तो बाटे। ना, हम करबे ना करबे बियाह भाई। हम जितना कह दिन हमारे बात टलता ना है ना। का पगलान अभी? अनुज भैया, अबे तक का तू कहे, जौन भैया भाभी तू सब कह देबे, उहे करत जा। हमका लड़की ठीक ठाक है, तू मोबाइल में ठीक ठाक है, तब ही कौन कमी है लड़की में? अरे अब हमका का पता, फिल्टर फोटो भेजे आ तू, हर बात माना भैया, लेकिन तेहा जिंदगी के सवाल है भौजी, हम तहा ई बात ना मानब बियाह, देखा, ठीक है? अरे यार, हम कहा दिया दहेजे की बात किया यार भाई। बात लड़की कैसे होए, लड़की बात नहीं है, मेन चीज है गलत करता हमरे साथ। अरे यार, पाउडर क्रीम लगा 4 लाख रुपया और बढ़ाई दिया। का बढ़ा दी? देखा ता नौटंकी फैला दे हैं। देखा ता रेट बढ़ गया है। बढ़ाई दे 2-4 लाख रुपया और। का बढ़ा दी? अपने परिवार में छिपत गया भैया, पगला ना। छिपे वाली बात नहीं है भौजी, मेन चीज आप फोटो में हमरे साथे मतलब फेर बदल करे है ना भाई। भैया, यहाँ सबे दहेज लोभी। 1 करोड़, 1 करोड़। यार, 1 करोड़ दहेज मिले ले। आप का लेबे? अब दो दो चार टक्का मिले। पैसा से ना हिला, हमारा 50,000 रुपया सैलरी है, ठीक है, कमाते मेरे पास 52 लड़की चाहे मिल जाए। शांति से बैठे रहे, जो समझावा जाता है शांति से देख ले, लड़की सही है, का दिक्कत है? कितना हम परेशान रहे, हमका का दिक्कत है बताओ हमका? देखा चाचा। हाँ, बोला। तू कहब्या, हाँ। जौन खड़ी यहाँ, उनके साथे बियाह कर ले, लेकिन इनके साथे हम बियाह बिल्कुल नहीं ना करबे यार, हम ना करबे। खड़बड़ाए ना ढेर। बाबू इनका समझा ले। भैया, उनके साथ कैसे? नहीं, हम ना करबे, लड़की सही है, लड़की सही है, लेकिन बात लड़की सही है, लेकिन गद्दारी करे यार, फोटो गलत भेजे। हम ना करबे भाई, ना करबे बियाह। ना मनबे? हम ना मनबे, कोनो जबरदस्ती थोड़ी है का? अरे फेशियल करवा ले यार। वो बात नहीं है फेशियल वेशियल के। लड़की सब चीज या जौन गुण सौर हो, लेकिन फोटो गलत कहीं भेजे हमरे साथे। अरे यार, हम कहा थे फोटो ये हुई क्या मिलाया कि नहीं? ओसी बात नहीं है, फोटो है तो मिलावत है, लेकिन फर्क है। तू कहे बरे गलत फोटो भेजे हमरे पास। अरे यार, तू ओरिजिनल देखा था, डुप्लीकेट रहा नहीं। आजकल तो करियो मनई गोर हो जाते हैं फोटो में। बात नहीं है चाचा, बात नहीं है। तो कौन बात है वो? तू हमका रियल फोटो भेजे, सच्चाई भेजे, तो हम बियाह ना करबे। किसिम किसिम के क्रीम चली है, लगाइए तो नो गोर हो जाइए। तब 4 दिन जहाँ ले जाए परदेस, हुआँ करा दे फेशियल, ले जाके ब्यूटी पार्लर में। गोरवा दे, गोरवा खोज अरे, करोड़ रुपया दहेज देते, आखिर कितना बरे देते, कौने दिन काम में आई? ये फेशियलवा करवावे बरे दे। कम होत बताया, कम होत बताया, और देबे। देबे। पैसा से जानता है, तोका पूरा कर देना, मून दिन दे। जानता है, ये डर है यहाँ बाजार में 5.25 किलो का तो तोका चैन बनवावत। सोच ले। और का? कहा था इस तरह, इस तरह बोल रहे। सोने घड़ी। तू बियाह करा, तू इनका लिया जा परदेस में, वहीं जा पुट्टी सुट्टी मरवा के गोरवाए। सही बात है। समझे? और बाकी जोन धन दहेज है, एकदम आवत साले ना, इस तरह मिले नहीं का जान ले। कह लेना सारे रड़ुए मर जाए। रड़ुआ मर जाए, ठीक है, बतावा, हेमन आपन लाभ हेरत है कि हमार हेरत है सब? साथ, देखा, सबका लाभ बा, तोहरो लाभ बा, हमरो पूरे परिवार का लाभ है। अरे पूरे यार, परिवार के। चार चक्का मांगा। बतावा, का कहत है भौजी? काका, दू दू चार चक्का देत ही। ले, अब बात है, चार चक्का, 1 करोड़ रुपया। ले। नगद। हाँ। 50,000 दे, तुरंते भेज दे, आवक पहले। जा अपने भौजी से बतला ले, जैसे मन कहा। का कहती है, बतावा। हम इहे कहत ही कि रहे कहा घर ही, ठीक है? तोका रोटी बनाए खियाए और तोहार सेवा पानी करे, गुण सहूर सबके ठौक है, और का भाई है? तू का बात? जाया, ठीक ठाक। हमको कहा थे भाई, देखा, हमका केथौ से ना मतलब है। हाँ। हमका भाई दौलत से मतलब है। दौलत से मतलब है? हाँ। दौलत ले ला तू, भर ला सब जने, ठीक है। दौलत हो गया बरे, तू फंसाता है, हमका फंसौता है यार, तू समझता है? लड़की हमारे गुनी है, जौन कहबे खाना पीना में पकौड़ी समोसा सब बनावत है। सब चीज के सहूर ढंग है, काम सब जानी थी। खाए की इच्छा करे, पिज्जा, पिज्जा, 5 मिनट के अंदर में बना के खिलाओ। चाउमीन वाउमीन सब कुछ बना ले। रही बात गोराई के, 4 दिन बाद ना गई परदेस में गोराई की बताया। हर बार बतिया उहे कई बेरे पेरत आ, सब जने हम समझ नहीं पावत ई बतिया। कुछ हमरो बतिया सब जने माना कर, हाँ? हम तोका यो बता देते, अगर बियाह होए तो ये होए, नहीं फिर आज बाद रिश्ता हम कतो देखबो न करब, जैसे मन कहा पे करे। हमसे सबसे कौनो मतलब न रह जाइए, आप हे लेंगे, कह लेंगे, हमसे कौनो मतलब ना। हियाँ जिन लड़त जा भाई, तू सब भैया तो हो जब भाई और भौजाई बातें नहीं मानत, हाँ। हम का करी, आज तक कबो टलबे ना भाई, मैं बतिया आजे काज निकल के घूम गया है। तू का करे बोलता है? ओए भाई भाई है, ओए समझे। यार हम कहते हैं, यार हमका बोले के पड़ेगा। ना तू ही बोला, तू ही बोला। बतावा, काहे नहीं मानता बतावा, का बात यह है? मेन चीज बात एमन ये है, बात कैसे भी हम शादी कर ले, लड़की हमका ठीक है, पसंद है, ठीक है? ठीक है। लेकिन मेन चीज बात यह है, कई बारे फोटो गलत भेजे न, ओकरे बाद में दूसर मंगल भी अबे गलत ना भेज रहे हैं। तो ये मोबाइल में फर्क हो कि नहीं? अब ये देख ले। इंस्टाग्राम पर फोटो रहन भेजे रहन, वही के आई। अरे फोटो वही है, बच्चा तू समझ नहीं पावता, ओकर देखबे ढंग से। मतलब ओमा थोड़ा इंस्टाग्राम पे फोटो फिल्टर मार के भेजवा। हाँ, एकदम फोटो सही है, कोनो दिक्कत नहीं है। उतनी कमी है, बाकी बतावा, वह लड़की, वह सब कुछ। फिर से खोल के देख ले, ओमे केवल फिल्टर लगा है बस, एकरे वजह से सही बा है। यार, कहा थे भैया, फिल्टर फिल्टर करे है ससुर के नाते, हम कहा थे 50 बार कहा, मोबाइलिया फोड़ के दिखा दे। अब एक सुना पहले, हम बियाह करिया कलूटी से बियाह ना करबे, ना करबे, करा सारे के सब जने तू। का बाटे यार, तू का बाटे? ऐसे बोले, अपन परमाणु से पहले देखा, बियाह करे बाद में, समझे? बियाह तो से इस कुत्ता से हम खुद ही न करी। अब ऐसे दाउराई ना कर, भौजैया ऐसे नहीं है, अगर कुचर कुचर करती है, नंदिया तो और होए। अरे तो पहले अपन शकल देख, तो नंदिया भौजैया जेकर बहिन बिटिया की इज्जत बिगाड़बे, उ शांत बैठ खड़ी रही। शकल के ऊपर ना जा, तू मेहरारू हो, औकात में रहा, ठीक है? तू बेटा ना हो, हाँ। औकात में रहना, तो कहीं चप्पल उतार के पाथ ही दे। हाँ, ससुरे में कुचुर कुचुर करती आए, नैहरे पता नहीं काज काय काय के आए होंगे। हाँ, तू क्या है? जहाँ आया नाक कटा दे, भाई बाप का कौन इज्जत रखे है? ना। चुप रहना, ऐसे तो मुंह ना धक दबा देबे, जो हमारी इज्जत ले तो कहा भैया भौजी बात चुप है, नहीं भाई बता दी तो का। अरे, तू का करते? 50,000 रुपया कमाई थे और का करी? 50,000 दहेज दी। हाँ, 50,000 रुपया की सैलरी है हमार। हाँ, तो दहेज ओसी ज्यादा देत है, समझे? तोरी नहीं भूजा छेड़ी है, सहना पहले अपन शकल देख ले। तोरी ना लौंडिया 52 जनी हमरे ऑफिस में काम करती हैं। हाँ, करत हैं। दिखाता है, लड़किया हवा से जा रहे। हम कहा थे, रात जैसे कहाँ झगड़ा हो गया भैया? शांत रहा। ये रिश्तेदारी करे आया है, ये पारिवारिक झगड़ा निभावत जा सकते हैं। झगड़ा ना है, ये दूसरे भाई बेटी की इज्जत। शांत रहा बस। बोले जी। हाँ। हाँ। अनुज, अब तू अनुज, अनुज, शांत। इज्जत ले चुका है, अनुज, शांत रहा। अच्छा, तो काहे के इतना झगड़ा? भौजी, इज्जत हम नहीं ले, इज्जत हमार ये ले ले, बोलाए क्यों हियाँ? काहे बरे केहू बहन बेटी हाँ। करना चाहिए, जिनका उल्टा सीधा काहे बरे बोलत? बात तोहरो सब जने गंदा रहा, धोखाधड़ी जोन करे हमरे साथे, ठीक है? उल्टा सीधा। कौन कटाई कर? गलत फोटो काहे बरे भेजा सब जने? पसंद नहीं रहा भैया, तो नकार देते भैया। लड़की पसंद के नहीं रहा। कही, इन्हों सबके आँख में सबके दिखा दे, वही लड़की के फोटो, ये एक दूसर खाली हमें यहाँ साफ सुंदर दिखा दिया, फिल्टर वाली फोटो है, इंस्टाग्राम से खींच के भेजे बा। और इस सामने में फोटो में बहुत अंतर होता है। फिल्टर काहे बरे लगा है? फिल्टर काहे बरे लगा है? देखिए, पेचिस पड़ता है, इनका कहाँ दिखाता है? वो सब तो देख के आए नहीं, अब वहाँ फिल्टर वाला फोटो देखे न भाई का पसंद आई है भैया, नहीं पसंद आता। भैया, तो हाँ, इनके ना जमत है। अरे जमत है, हम लोग खातिर रिश्ता पक्का है, ठीक है ना? तू कहता है, पक्का ना करता है, अपन एक काम करा, सुना पहले। कहता है पक्का, हाँ। सुना, बियाहवा कैला तू, हमका करे जरूरत है ना, ठीक है? करी, पान ठीक करी। का ठीक करी हम? ए मेहरारू कुचुर कुचुर मुँह ना करा, नहीं मुँह तोड़ देता है भाई। हाँ। कहा तो काज नहीं कहा। दुआरे आया, इज्जत करत है। बेटा, बैठा दी, इज्जत हो गया भैया, आराम से शांत रहा, अनुज शांत रहा। का दिक्कत है? समझ में आवत है। उल्टा सीधा बोलबे तो नहुक दूठी बेटवा, हाँ भाई, चढ़ लेंगे छत के, भुमुक देंगे, चरचराएंगे, तो है नस के। अरे, यहाँ हमसे झगड़ा करे नहीं आए भैया। अरे, देखत तो है उल्टा सीधा यार। लड़कियां हैं, बोलत हैं, समझावा जाता है ना। अरे, कैसे चरचराई जे, कैसे चरचराई जे? एक दिन याद आया, खोपड़ी चढ़ के चरचरात यहाँ खुदे। वैसे बोलता है यार उल्टा सीधा तो। हाँ। कहो। अरे बोले सब जानत है, अगर तू कायदे से रहत का हमरे मुँह ना आए ना, वो बोलत ना, वो बोल सकत। लेकिन जब कमी हमरे में बा त हम का मुँह लगाए बोलब? कम से कम भाई की इज्जत करा, भौजाई की इज्जत करा, इनका तो देखा। मैं हमका रिश्ता नहीं करेगा। इज्जत करिए, केहू की इज्जत करत है? इज्जत न करिए तो है, इनके जमे ना। जाना तू काका। अपन जोन देहे हो, ओकर लइ ले, एहू जाए अंतर देखे, तू जा अंतर देखे। देहे का हो हमका? का देहे है? हाँ, जौन 50,000 रुपया दे दे, जान ला नाश्ता पानी के लिए। नाश्ता पानी कैसे? हमार 50,000 ही लगते निकाल। छोड़ दा बाबू। कौन 50,000 रुपया? कब दे? के देहे या ससुर 50,000 रुपया? कहाँ के ससुर पैसा 50,000 रुपया देहे? के यहाँ देहे? अच्छा, एक मिनट शांत रहा। केकरे हाथ में देहे बे? हम सारे के सुना पहले, सुना, मिठाई दा सारे के यहाँ खवाउबे नहीं, 50,000 रुपया निकले तोरे जेब स्टेटस से। बकताई करे आ सब जने आई के। सुन भाई। हाँ। बतिया तो सुन लेवा करा। सुनावा। हमसे पूछा ना, हम ले ही ना ले। का बा? के ले 50,000? 50,000 हम बयाना ले। मतलब 50,000 रुपया लेके बैठा तू सब? अरे और का? अब जानते ही होए खाइया तो अपन बयाना दे दे यहाँ होए। ना तेरे ऐसी तैसी ब्याहवा में। हाँ, तेरी का अरे यार, तू दोगला है। मूड़ काटे अरे, भाई, अब जहाँ। हटा, सीधा ही फायदा उठाया। हम कहा थे तो करवाइए का? ना करबा, ट्रेन पर जाते, हटा बताइए। ट्रेन पर जाए बाहर। अरे यार, 50,000 रुपया हमारा, मतलब, रुक एक मिनट। सौदा करे यहाँ सब जने हमारे, एक मिनट, रुक, रुक। सौदा करता है। सौदा ना करे, उन बयाना कुल मिलत है। अरे, अपन जिन लड़ा अब भैया। इज्जत ना रहता है, 50,000 रुपया। हमार बतिया सुन बे, तू ज्यादा बौरा ना, शांत होके बैठे, बताओ ताई। जब तू लड़किया पसंद कइले हा, फोटुइया में कहे हाँ पसंद है, तो जोन आटे 50,000 दे देहन है, परीक्षा, ओथा के, परीक्षा के हिसाब से। तबे तो का करें? रिश्तवे तबे मानत हा सब जने। कइले, कइले, प्रेशर डाले हमरे ऊपर। अरे हमारे भाई ना, हम खुदे कइली। कइले, दू, दू बैठाई ले। ना सोच रहा कि कइले। रुपये भांट देंगे जौन घर। अगर हियाँ ताई तू उतर जावा, बैठाऊ सकत है तू। बियाहवा होए के बात हो, यार। अरे नहीं, कहा नहीं, का ही बोल जात हमारी। हाँ बाबू। जा घर से 1 लाख रुपये लेके और दिया इनका। 1 लाख रुपये ना, सुन ला। लात गिरे, लात, उठा, लाठी तोड़ के बाहर कर दे। पैसा से इनका मुंह दे दे यार। अगर कसम बता दे, अगर हमार मेहरारू रहती ना, इनके मुँहे बांस डाल दी, बताओ तई। वह कहता है। हाँ। यार, इज्जत करते ही सरासर बेइज्जती करता है यार, भैया। सरासर बेइज्जती। अच्छा, हम नहीं हाँ। रिश्ता बंद करे। हम सब यार इज्जत करत ही है ना, हम सब बोलत बंद कर। बाबू पहले, जौन 50,000 दिन है, अगर बियाह करे, ठीक बा। हाँ। ना तो 1 लाख रुपया दे दे, तो जान है बांध के मारा दोनों जने का। पहले सुन ले, देखा है, देखा, अब चाहे करा और चाहे जिन करा, जा, पहली बात तो बयाना चाहे जेथक दिन जात, लौटत ना है। ऐसे ना, ऐसे ना, बांध के मारा, देखा, जान ले। बांध के मारा जाबे दोनों जने, रुपया लौटे। हमार बात सुना, गाड़ी घोड़ा तय करा, दुल्हा दुल्हन भाग जात है, बयाना क्यों नहीं लौटावत? भाग जात हो, ये देखा है, भाग जात हो, ये तब सबसे हमरे इनके भगाए ना है। भगाए ना, लेकिन अब रिश्ता ना मंजूर है, तब बयाना ही भर नहीं जाता। क्या वापिस होए? अब रुपये उपये तो होई, जहाँ हो तोरा जाए। तो गलती है, काहे पर एडवांस दे देत गया है? हाँ, वो ठीक है। अरे यार, ऐसे थोड़ी हो जाता है। अरे मनई तिलक पर इच्छा होए के नहीं होई जात है, हाँ। कोनो बड़ी बात ना है ना, तो हमार रुपया वापिस कर दे, जा हुई वापस करा चाहे जिन करा। अरे चला, जब होए फिर वापिस होए, चाहे होए। अरे कैसे कहिए? बिना 1 लाख रुपया दे, नगर गए ना, बांध के मारा दोनों जने के, जान अरे इतना बड़ा तोहरे पावर ना होए के बाबू, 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 बांध के मारी तुरंत भाई। सदर, सदर दुआरे। सुना, बेइज्जती ना कर। उबहान, सुना, उबहान हमका सबके बांधे के प्रयास ना करा, उबहान सावन आवत है, लैला भौजाई झुलावा कोरम लइके। हम सबे चलते, चला। चला घर। चला, घरे, चला। हमार बात सुना, सबके परेशान जिन होत जा, और शादी बियाह ना करिए, वो अलग के बात है। और रही बात बयाना, और जौन तिलक परीक्षा दिन जात ना, वो वापिस ना होत। हमें सबे ना हो, तोरे की रिवाज हो ना वापिस हो, जब हम सुना। हमारे बहिनी बिटिया की इज्जत बिगाड़ा जाए, तो इनका वापिस करे ढेर के कचर कचर जिनकर हमरो मेहरारू बोले जानत है, एक का बियाह ना करा तो इनके नजरी केतना देखवारी करा जाए, 4-5 लाख रुपये तो हम बयाना में कमा दो इनके खातिर। मतलब ये तो है धंधा को। ये तो है धंधा। धंधा नवाब के दे देन तो ओकर नहकारा। जे आवे चल, 1,50,000, 2 लाख ले ले, ओकरी बाद दूसरे के यहाँ जान ना कर। हमारे पूरा खानदान के नाम खराब कर दे। तो का कंचित अगर हमरे पाले परा होते ना, तो वही मरे डंडन के तो है। पहले सुन ले, देखा, तोहरे की यहाँ आई, तोहरे की नाम पे कचरिया हम नहीं के मिलबो ना बहन। या ऐसे 2-2 लाख दे देन, क्यों सांस ना लेन, चाहे बियाह करे, चाहे ना। तो हाँ, ये धंधा यार। पेड़वा चढ़ जा, पेड़वा पर से बोला। चला होई। नहीं, चला, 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 रात चला होई। चला, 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 हाँ। चला, ये खड़ा जिन हो। हाँ, चला, चला, चला। चला, तो संतोष करा। चला। जा भैया, जा। इतना नीच जानत होइत ना, त इनसे हम कुत्तन के दुआरे खड़ा ना होए देइत। सब नहीं करत है, सब नहीं। भैया, मैं थोड़े वैसे जानत रहे कि ऐसे सबे, हाँ। ले यार 50,000। बताए है तो भाई, गाना वाले बोलाइ के बनवाइ के, ये चमड़ी निकलवा ली। सब नहीं बाबू की जाति होता है, सब टोटल नहीं जाति होता है। अरे यार भैया, कैसो रिश्तवा जुड़ जाए बिटिया का। तब तो कहा ला 50,000 ले जा, भेज दिया। जौन भैया है, जौन जौन महंगाई उल्टा सीधा बोलत है, तोरे पतोह बोलत है, तोरे बिटिया के बोलत है, हमरे सब तो बोल दे, जबान ही चली उनके। चला भैया। ठीक है, चला, कौनो रिश्ता फिर आए। सुन ले बाबू, अब दिमाग से काम करा। ठीक है भैया, तू ही के मालिक बा। हाँ, जब देखा तब 50,000, 1 लाख भेजवा देबा, बतावत हा कहानी से चाचर बचावत है। चला। उधर, उधर उठा ले, चला घरे। चला। घरे में चल। ले चला। तीसरा उठा, कुर्सी उठा। बाल्टी उठा। चला बाबू। चला, बाल्टी ले, बाल्टी।